ओ शेर खान, अजय। हाँ साहेब। एक साबूतिया मिल गया गुफा के अंदर। साहेब, बामा पेलाई गया। बामा? हम तो जानी यहाँ कौनो सबूत आ रहे तो सब यहाँ क्या? अरे यार, इतना सवेरे के जगाउबो ना भया। अरे यार, टाइम हो गया, कामे जाए गया नहीं तो। जय माता रानी। चली यार, नहाए वहाए बहुत टाइम हो गया, इतना देरी बाद उठा था कि उठउबो ना भया। अब ये भया। चली यार, रगड़ रगड़ के नहावे। यार, ना देखा था, संघाते ले हमरे यार। अरे यार, मेन चीजिए भुला गई, चड्डिए ना लाए यार, तो नहा पहुंच। Oh shit! Oh shit! कहाँ गए यार चड्डिया, कहाँ गए? ना भाई, हित रोज रखा जाता है। अब याद आया यार, वो दिन हम लागत है पेटिया में रख दे आपन चड्डिया यार, घरा में आई तो यार। यार, इहिन तो यार चड्डिया रखे रही, पेटिया में खोले बा। देखी यार, यहाँ चड्डिया। अरे यार, चड्डियो चोरी होती है आजकल, चड्डियो ना बचत है। का बताई यार, हमरे ससुर जी दहेज में दे रहे हैं, ओकर सोचे रहे 2-3 साल बाद पहिनब, इतना अच्छा से रखे रहे, लागत बा कौनो पेल देन चड्डिये का यार हमारे। अरे यार, ये चड्ढी कितनी बड़ी कीमत है यार, हमका चड्ढी कीमत है ना पता, हमका लागत है जे लइके तो ओकर कीमत जरूर पता है। अब एकर कीमत पता करे खातिर हमका कुछ करे पड़ी। चला रखी पेटी बताई सारे का इनके लइके हैं। लागत है मिले कि ना मिले, चली देखी तो बताई। यार, का बताई यार, अब कुछ समझ में ना आवत है, का करी यार। अब चड्डियो आज हेराई के पता ही ना, इतनी बड़ी चड्डी का आजकल कीमत हुई बाटे। एक आइडिया बा, हमार चड्डी सिर्फ सीआईडी वाले खोज के निकाल सकत हैं। उनका फोन। Oh, shit! Oh, shit! आजकल कौनो केस नहीं आवत है, खर्चा बर्चा निकलत नहीं है। आज नहीं आई यार, तो केस नहीं है। तो साफ कर दी रे भाई, दिए का। दिले का एक भाग दौड़ मार धाड़ टूट गई, तो यार साहब इनके बिल्डिंग वेल्डिंग करवा दी। नली टूट गई कान जैसे। आज का फिटिंग करवा ली। साहब, गाड़ी रोज रोज साफ करत रहा ना, कौनो केस वेस ना, साफ ही करत रहा। कतौ ना आवा जाए, इधर रोज साफ करत रहा, तो ठीक है। हेलो साहेब। हेलो। हाँ साहेब, बोलता है। और केका जानता है, हम साहेबे बोलते, बतावा। अरे साहेब, हम लुट गए, बर्बाद हो गए, मुँह देखावा काबिल ना रह गए साहेब। अरे कुछ बताउबे तो मामला का हल हो, तू रोते रह गया। अरे साहेब, हमार चड्डिया काइन के चोरा लइया। चड्डी? हाँ साहेब, ओकर दहेज में पाए रहे, का बताई, पेटी में रखे रहे, सोचे 2-3 साल बाद पहिनब, आज काइन के पेटिया गलेंडर उलेंडर काट के पेटिया सहित उठा लइया। पेटिया सहित उठा लइया? पेटिया छोड़ दी, लइ जात रहन साहेब। पेटिया ना लइया, हाँ? ना है, खोल के छोड़ दे रहन। अच्छा, पहले नाव बतावा आप। हमार नाम है झूरी साहेब। गाँव? गाँव नाम है दूरी। कौन नाम है गाँव का नाम? अरे दूरी, थाना झूरी? अरे साहेब, ओका छोड़ा, केसिया मा हल करा, लिख ले रिपोर्टिया। अरे होई जे, होई जे, सही होई जे। कहाँ रखे रहे, पहले ही बताओ। पेटिया में रखे रहे साहेब। अरे नाही साहेब, ओकरे पेटिया के अंदर में एक छोट पेटी रही। अच्छा, ओमा रहन? नाही साहब, वो छोट एक ही रही। ओमा रहन? अरे, ओसे छोट एक ही रही साहेब। अरे यार, ओमा रहन है? नाही साहेब, एक ही बोरिया में रही। बोरिया में रहन? हाँ। तो कैसे मतलब निकाल लेन, तोका कैसे पहचान पाया? अरे साहब, सुबेरे उठे, हम कहे नहा धो ली, गए हेरे तो फरार रहन, को रहबा ना भा मैं। आहो, ताला टूटा है? नाही साहब, ताला वाला ना टूटा है। तब कैसे चोरी भया? साहब, ग्राइंडर मशीन से होल कई के ओमे हिल के तब निकारे हैं ओका। अरे तो पहला मैटर हमका मिला। हमहू के ना पता काइन कौन चोर आई बा, काइन कहाँ से। चलो ठीक है, तू रहा घरे, हम आवत है यहाँ। आवा साहेब। कि जौन मुकाम लिखा है, सही है? हाँ, एकदम सही है। कि मोबाइल नंबर चालू रहे ना? हाँ, एकदम। ठीक है, आवत है तोरे लगे। आ गया है मैटर। अजय, आवा, आवा, मैटर आ गया है, आवा। अरे छोड़ दे, आवा, पिए दे। आवा। शेर खान। हाँ साहेब। आवा तू, आवा। एक केस आ गया। बात आया साहेब। अरे यार बाटे यार, मैं बताया यार, दूरी, ना दूरी है, हमके ना झूरी है। अरे चल, तई देखा ना, लोकेशन देखा, चला, चला जाए, हमारे पास काम था। सही कहा था भाई। चल, अभी गाड़ी स्टार्ट करा है। चला। चला, साइकिल ही चला का, छोड़ा चक्कर। साइकिल ले आओ, चला। गाड़ी बढ़िया बनी ठनी है। साइकिल ये साफ करे। चला। लोकेशन देखा, चला हो। बस लोकेशन पहुँचे वाला है साहेब। उतर गया हो, पहुँच गया, हाँ? हाँ साहेब, उतर गया। उतरा। साइकिल ये खड़ी कर दिया। साइकिल ये खड़ी कर देते हैं। तुका फोन लगाई तो ऐसे नंबर वहाँ ना उनके। हेलो। झूरी, के है चिल्लाता? भीख उख न मिले, घरे क्यों ना आवा यार? सीआईडी वाले ही बाहर निकला पहले तो। अरे सीआईडी वाले हैं? अरे साहेब आ गया। और का? ये साहेब कैसे आया? तोका देखात नाहीं बा, फॉर्च्यूनर से आवत है। फॉर्च्यूनर से? और का? अरे साहेब, चटिया माँ हेड देता, चाहे फॉर्च्यूनर चला, चाहे ट्रैक्टर से, हमसे पहले मौका चला दिखावा। चला। चला। आओ दिखाई। आओ। हाँ। चला अंदर देख ले। चला, जानता है? हाँ, जब तक हम बाहर निकलब ना, तब तक न केहू अंदर आए, केहू बाहर जाए। ठीक है, हाँ सर। देख ले। एक नंबर का मशीन से पेटी से काट के निकाल लिए चटनी मार। अरे कहा था, कुछ तो गड़बड़ है। पता करे साहब जल्दी का। चला देखा सही ना। हाँ, चला। चला। हाँ। ये हमार केसिया जल्दी हल कर दे, कब मिले हमार चड्ढी जल्दी देवा दे, हाँ। जितना हेराव आसान रहा, उतना मिलब आसान ना रहा। देखा कब दिन नहाए, कब दिन नहा, ना नहा, कैसे चले? अरे, और दो चार दिन देख ला, बहुत जल्दी मिले, कोशिश पूरा करब। अब तोहरे ऊपर है सब। अरे, हमरे ऊपर पूरा है, तो हम तोका हेल्प दे देन ना। तो कब तक मिल गए साहब तब हो? अरे, जल्दी छाए नहीं, दो चार रोज तो लगबे करे। चला ठीक है, जल्दी कर। जानता है, कुछ तो गड़बड़ है, ये है। हाँ साहब। ना? हाँ। चल सही, चलो। हाँ? उसका हेरा बहुत जरूरी है। चलो देखा जाए ना। ओ, यहाँ पर कुछ गड़बड़ दिखाता। चलो देखी। चलो देखा जाए। यहाँ हमका कुछ तो गड़बड़ लागत है। एक पर भी देखा है, वहाँ शायद रास्ता दूसरों के पास आए। लागत आज चाहे माजा हो जब ये ठीक कहाँ, कहाँ? हाँ भाई। पलटा, पलटा पूरे देखा। खाली कुछ साबुन मिल जाए। काम करा, पहले रुका। हाँ भाई। पहले ऊपर रखा ना, डॉक्टर से चेक कराओ ना। उसको अंदर रखा। जल्दी। ठीक है, देख लिया। चला, एमा कुछ ना है। आगे चला, ये कुछ मिलता है, जासूस से मिले रास्ता है। लागत है, इधर रास्ता निकला है ना? हाँ, इधर चला। जानता है? हाँ, साहब। जंगल आवे वाला बा, अलर्ट हो जा एकदम। ठीक है। हाँ? हाँ। एकदम अलर्ट हो जा। इतने ऊपर जा। इतने ऊपर जा। साहब, एक सबूत पाए हैं यहाँ। कहाँ पाए ये? देखा साहब। बम है कहाँ? देखा साहब, हम ना जानते बम का बा। बम न होए का रखा, एकर डॉक्टर से पता लागे। है ना, अजय? तू ओकी जा ना। हाँ, साहब, जाओ। शेर खान, हाँ, साहब। आगे निकला। साहब, साहब, मौत के एक सबूत मिला है, आवा जल्दी। आइए, आइए। आवा साहब, नहीं फिर आइए। कौन सबूत है साहेब? सबूत साहब, हगा आता है। का बात करता है साहेब? हगे यहाँ मने बियाह करे, आगे जाओ की। तुका हगा हो नहीं, सबूत दिखाता। साहेब, कौन जगह इजाजत ना हागे हो गए, यहाँ लइके आया, तू चड्ढी हेरवावत हा। अरे, क्यों चड्ढी चुराए का शोरूम में ले जाके इतना तेज गंधा था, यहाँ लइके आया, हेरवावत हा चड्ढी। साहेब, तो लाइन किनारे पहुँच गया। तैमूर, एक काम कर, देखा तो दिखात बा। ठीक है जी। बड़ बात है, चलाओ देखी। ओ शेर खान, अजय। हाँ साहेब। एक सबूतिया मिल गया गुफा के अंदर। साहेब, बमा पेलाई गया। बमा? हम तो जानी यार, कौनो सबूत। अरे, तू सब यहाँ क्या? हाँ साहेब, बम आटे देखा था। भाई, छितराई जाते साहेब तू। भाई, हम तो यार सबूत है। तो के बचावत भाई साहेब हुआं से। भाग चला तो भाई, चलो आगे देखा जाए। हाँ साहेब, चला। हाँ साहेब। तू सब इतना डरपोक है? तू खुद ही डरपोक हो, के तो अंदर ही बम निकाले। अरे हम तो जाए कौन सबूत है, मान ले हमका गिर गए, हमका उठा के ले भागे थी तो सबका। तो का उठाए न पाई साहेब हम। अच्छा चलो एक काम करा, हाँ। चला कुछ दूरी तक हेरा जाए। अब कतो न जाबे। साहेब, थक गई, चल जा नाश्ता करवा दे साहेब। हालत खराब हो गया। हालत खराब, दोपहर हो गया, अभी न खाना ना कुछ चला खाया। निकला फिर रेलवे कहीं चला। हाँ, चला आवा। का साहेब, हाँ। चड्ढी का खासियत रही थी? देखा, एक चीज ही हो सकत है। हाँ साहेब। कि फिर चड्ढी तो सिलाई वाई दे रहे हैं। आज शाम को ससुर जी दे हैं ना? ससुर दे रहे हैं? हाँ, हो सकत है, ओकर ना मालूम हो। हाँ साहेब। ओकर झूरी का, ना? कौनो ऐसी खासियत रही हो, चोर लेकिन बहुत दूर तो करे ना हो। बहुत करीबी आदमी आ, जौन जानत बा। हाँ, तब आटे चुराए। और ओकर झूरी की चीज ना है, पर मालूम बा। हाँ साहेब। ना? हाँ। चला, एका सबूत जब मिले, तब हमको तो पता चले का खासियत रही। अब अगले दिन हेरा जाए फिर ना। चला, आज चला, नाश्ता पानी करा। अब अगले दिन। ये थक गए। हाँ, देखा था, चला। चड्ढी मिलती ना यार। चला, मिल जाए।